शाबाश बेटा, शाबाश, तुम्हारा हमारा नाम रोशन कर दे। नाम नहीं बे बुड्ढे साले, ऑन ड्यूटी ऑफिसर पर तुम हाथ उठाते हो, ये क्या है बे ये? एक बात सुन ले, ई हमका जले पे नमक ना छिड़के आवे, का पहले के निकरा चुम्मा रे, समझत है कि ना? हमका मीठा सीठा ना खाए का, वैसे हमरे शुगर भया है, जानत है कि ना? शुगर भया है कि पड़ोसी है, जलन होती है पिछुआ। दिमाग ना खराब करे, का बता देता ही। हाँ, लेके चला आया मीठा, हमका खवावे तू। मार भाई, मार, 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 खोपड़ी तोड़ दे, खोपड़ी। मार भाई, मार, मार, मार। ठक, ठक। अरे मरता है यार जल्दी। अरे मारा यार, मार दे तो मरबे। का भा बाबू, काहे मारे लागे? तू तो कहत हा मार, मार, मार। तोहका ना कहत रहे राजू, मोबाइल के हम कहत रहे मारे क्या? ले सर, का रे, ई बताओ। हाँ। तोका पढ़े बिना हम हियाँ हमका घरे पढ़ा आराम से बैठ के, काम धंधा इबने ना करवाए तोसी। अब तू मार मार हियाँ पबजी खेले जुटी है मोबाइल में। तो का करी, हमेशा 24 घंटा पढ़ते रह बाबू ना, तब दिमागवा खराब हो जाए, जा पगलाए। हम कही तो तनी देर मोबाइल से कहे खेल ले जौन अटे, और दिमागवा तनी फ्रेश हो जाए ना। फ्रेश ना करा दिमाग को, पबजी खेले जानता है, दिमाग तो और पगला जे। कितना लौंडा सुने होगा कि पबजी खेलत खेलत तो अपने घरे वालन के मार देती, मार मार करत करत। हाँ ठीक है बाबू, हमरो दिमाग खराब हो गया, हम मार दे। तो एक हम फोड़ देब, इहो जान ला, फिर भाई मोबाइलियो तो है, ना रहे बांस, ना बाजे बांसुरी। अरे चला बतावा ता, आधी पढ़ाई तो इहिम से होत है। आधी इहिम से होती ही भी ना, तोका छूट दी नहीं, मोबाइल ले रहा है, ना मोबाइल दी तोका हम। अरे ठीक है बाबू, तनी देर चला ले थी यार। ठीक ना है, कापी उठाओ, 24 घंटा पढ़ा बैठ के, तो काम ही भी ना करवा होता ही, जो नौकरी धोकरी कोनो पाई जा ठीक ठाक, हम सहारा हो जाए। चला ठीक है। ये बिना तो आप बियाह ना करते, हमका नौकरी पाई जाए तब तो आप बियाह करब। हाँ, वो में दहेज चाही ना तोका। जितना जो ना पढ़ाई में लगावत है, उतना निकरबे ना, सरकारी नौकरी के पाई जाए। अरे तो ससुर के नाती, अबहिने कै लेबू बियाह, ई नून तेल रोटी में रह जाबू खेती में हमरी खान, कतौ लकड़ी कटबू, कतौ जानता खेती करबू, कौन करबू? ओसरे सर्विस करत रहबे तो कम से कम पैसो तो लगे रहे तो नौकर चाकर लगवा लेबे, घर अच्छा से बनवा लेबे बड़वार। हाँ, सही कहा था। हाँ। जौन हटे, अपनो कुछ कहीं ना पाए, सब हमरे भरोसे बैठा बाटे। हमरे तोरे भरोसे बैठा ही? हाँ? तब? इतना ना बनवाए बाटे दुई कमरा? अरे, दुई कमरा बनवा दे, मार तीर तो दे, देखा था डब्बा है। नहीं, अब तू कुछ न करबू, तो कुछ जिम्मेदारी ना, ना की जान थोड़ा कमाई धमाई। उठाए ला किताब ना, मुंह तोड़ दे, तो बता देता ही। अले नालायक, जितना पढ़ावत है, पैसा बर्बाद करता हमारा मोबाइल चला के। हाँ, तनी देर का जौन अटे मोबाइल चला ली, नु देखाई जा। और दिन रात तो पढ़त रही, तू ना देखा तो। हम कुछ नहीं, तू पढ़ा बस, ना ठीक होए ना। पढ़ा, पढ़ा, जब देखा पढ़ाई बिना मारत रही। साला ही लाइटियो जाए के रहल बाटे। एक तो इतना गरमात है साला, लाइट जात देर होत ना, मुँहे से मूड़े से पसीना चुए लागत है। अब भाई एक जने देखिए तो कलकला लगी तो सार पढ़ते नहीं ने। अब उनका का पता जौन इतनी गर्मी में पढ़ाई लिखाई कैसे होता है, बुढ़ऊ टुढ़ऊ। घरे दुआर छोड़ के जाए ना सके, नहीं जौन अटे न जियब दुश्वार कर दे। का बरे, फिर बंद कर दिया पढ़ाई? अरे का देखता, पढ़ाई बंद कर दी, नहीं देखाता तो का? पंखा बंद हो गया, ना देखाता। पंखा बंद हो गया? हाँ, देखत नहीं ने। अबे थमावत है, उनके खियाँ लाइटिया रही। अरे अपने खियाँ त ना बाटे, और गर्मी से हालत खराब ही है। देखता पसीने से तरोतर भाई, ना देखाता है। जा देख के आओ, जा देख के आओ लाइट, और सबके देख गांव भर में पूरे में यहाँ कि नहीं, जा। अब ये काम ही रह गया, हम जाई सबके घरे जौन अटे देख के आई कि लाइट है कि नहीं, सबके घरे खोज खबर करी। अरे जाके देख ना सकता है, बुढ़ाई गया, गोड़ जान तो ना चल पावता तो है। ना चल पावता तो है। जा देख के आओ जल्दी। बाबू हो। का बा? गाँवन तो जौन है सब घरे लाइट बाटे, हम आवत की खंभवा में देखे न, आपे तरवा छटका है। तरवा छटका है? हाँ, पता ना कैसे छटक गा है सार। चल ओकर सीढ़ी लेके चल, जोड़वाई बताई। चल। अरे तो जा जोड़वावा, हम ही यहाँ पे पढ़त लिखत है। चला ठीक है, आके बताया गोहराया। हाँ, हाँ, जा। ला तब बे बैठ के मोबाइल चला, यहाँ पे जाए बनवावे, जोड़वावे, चाहे जिन जोड़वावे। चला कम से कम लाइट यहाँ पे डोमा पड़ता है। कहते बेटवा लाइटिया बनवा दी, नहीं पढ़ा है? हाँ, हाँ, ठीक है बाबू, पढ़त है, ठीक है। का यार, तार छटकावा जात है और देखत रहा, तुरंत ही आए गच से जोड़ि लेत है। हाँ यार, सही कहा था। ये काम न करी। का? ये के तरवा अबकी उठाई के केबिलिए पूरा बिन लीन जाए। सही कहा था। हाँ। एक पहले छटकाव ही तो बताई। छटका जा। ई सरवा लाइटिया फिर चली गए। बाबू! का बा रे? हियाँ आवा। का भा? बाबू, लाइटिया फिर चली गए यार, कितनी लुक्कत दुक्कत है। रुका, हम पड़ोसी के देखी त बताई, उन्हों गए हैं। उनके तो बा यार, अपने काहे बिना बार बार चली जाती है। पता ना काहे बिना चली जाती है ससुरी, का बताई हम। कटिया सही जोड़े रहे कि नहीं? अरे सही जोड़ी, हाँ, चल देखी बताई खंभो में। चल देखी कौनो हिलावत ना है यार। हिलावत नहीं, पिलावत होइए, बतावत हा। हवा सवा चलत हो, छूट छाट जात हो, तोके कहि कि जौन अटे लाइनमैन बोलवाए, 150 दे के जोड़वा जा, तब तो जौन तू का चूती के मुँह पहाड़ भरात है। जौन उठ के चला, पहले देखी खंभा के लगे बताई, ऐसे कैसे अपने के लाइट कट जात है? चला। आवा जल्दी, ओकर रख दे कापी ओपी। हाँ, निशाने ना लागत है। अरे बड़का निशानची है, शांत रहा, काम करे दे बस। हाँ, बस, बस, छटक गया, छटक गया। अरे न छटकत हो कि न चढ़ जा ऊपरा, तब छटकाई दे। अरे तो छटकाई देबे करब यार। कैसे छटकाई देबे तू, हाँ? ए! बात बताता हुआ कि ना बहन, एक लाठी से मारा, बता देता ही तो। मतलब हमका बुढ़ान है तो लाठी से मारबे, हाँ? हाँ, मारा भैया। मूड खराब करे यार। मूड हम खराब के ही, बार बार हमारा तार छटका देता है। काहे न छटका दी, हमरे जौना छानी के ऊपर से काहे लइ गया है? हैं? और का? चिनगारी गिरे तो हमार छान भरे तू दे देबे? मतलब छानी के ऊपर लइ गई है ना, तू बार बार तार छटका देबे हमार? और का, छटका देबे करब। अरे तोहरे बाप रहेन। हाँ। वो हमरे न जानत हुआ, जब खाना पीना उनके न रहत, हमरे न क्या खात रहन, कौन तरह जानत हुआ। अब तू तनिक होइ गया, तो अगर ना तनिक कमा लाग, अब ज्यादा तोरे ऐंठन होइ गया। एक बात सुना बुढ़ऊ, ज्यादा टाई टाई जिन करा, समझता है कि ना? जौन नहीं एक बेटवा पढ़ावत लिखावत बाटे ना, हाँ, कौनो केस में लटकवाए दे भजिए सही, समझता है कि नहीं? अब हम समझे, मेन जलन तोरे ये बा, जौन पढ़त लिखत बा। हाँ, पढ़त लिखत आज मोमबत्ती जलाए पड़े। हमसे हियाँ बताओ ता, हमसे आगे होइ जाइए, काहे को होइ जाइए आगे? अरे आगे होइ जाए, तू पढ़त आता होइ जाए, हाँ। का तोरे सभी खान की उंगली करे खोचे होइ, पिछाड़ देबे का तू? हाँ, ऐसे खोंच खोंच के लइटिया नाश करे रहबे तो पढ़ पउबे न करिहे तो कौन अधिकारी बनिहे होए, कबे? सही कहा। हम तोरे ऊपर केस न करवा दिन बताया। जा तू केस करावा, चलते तोरे लौंडो के ऊपर केस लिखवा दे, 10,000 थन हम देख। जा, जा लिखवाऊ बे। अरे तो यार छानी पर से हम तार हटा लेब, कहे होते तो हियाँ खोंचा था। हाँ तो जा हटावा ना, जा हटावा। हाँ, तो जौन एक छटका बा का जोड़ा पहले। ना जुड़े, ना जुड़े। जौन करे हो जा, कइले, जा। मिस्त्री बुलाया, पे जुड़वाया। हाँ। मतलब तोरे ज्यादा ऐठन होइ गया है, ऐठनो का छूट गया, काहे परेशान है? अरे जा ना, तो फिर फालतू अब दिमाग ना खराब करे, बताइ देत ही। तोका शर्म नहीं लागत या? उमर देख के बात करे के चाहिए, लेकिन तू अरे काल के लौंडेहरी जानत हुआ, आजकल उल्टा बोलत है। जाता कि ना तू? यार, का बताई अब, हम फालतू है साला 302 लाख। जान दा, छोटा मोटा काम करित ना, कतौ मच्छर मारित है, कतौ माछी मारित है। अब अबकी साला आदमी के नंबर आई है, फिर जेल जाए के पड़ी है। हाँ, सही कहा, तो मारा था जरूर अब। मारब जरूर। एक काम न कर, एक तरवा साला पिलासे सैंठे बा, तनिक चढ़ जाते। हम ना चढ़ब ओढ़ब। हैं? हम ना चढ़ब, पता लगा वहीं लटक गए तो। एक काम कर, चल सीढ़ी लाई तो। हाँ, चल। एक आदमी कहाँ चली गई? प्रेमुआ, अरे प्रेमुआ। हाँ बाबू। हियाँ। तू ना तो साथे लिया के कहाँ गायब है क्यों? कहाँ रुक गो बतलाए? अरे बाबू, हम लाग गा दुई नंबर चला गए होमू। लाग गा दुई नंबर। हियाँ लाइट ओइट ना मिल पाए तोका पढ़े बिना। काहे जौन है कल्लू, वो बार बार तारे खोंच देता, छटका देता। कहता तरवा न जाए जब हम अपने छानी के ऊपर जौन लइ गया। का बतावा, ये यार गाँव देश के मनई तनी के बतावा, अब छानी के ऊपर तार गा है, तब उनके अटकावत है। अटकावत उनके ना है। हाँ। अटकावत ही बा उनके कि जौन तू पढ़त बाट्या, उ उनके जलन होती है, उनके कल्लात है। अरे, उनके काहे पढ़त लिखत हम, उनके काहे कल्लात है? अरे, उन्हों पढ़े लिखे। अरे, जाए दे बेटवा, पढ़त लिखत हा, झगड़ा लड़ाई करबे तो कोनो केस फेस कइ दे, तोका कोनो नौकरी फोकरी नहीं मिलबे। हम तो खातिर जानता बेटवा, हाँ। हम पैसा देते तोका, चला जा तू इलाहाबाद, वही हॉस्टल में वैसे कोचिंग पढ़ा, वैसे जानता वहीं रहा। जब आया, जब पढ़ लिख के कोनो सरकारी मतलब नौकरी करे लागे तो। का बताई यार बाबू, हमका घरो छोड़ा देता तू। अरे बेटवा, फिर एकदम से घरे रहा, मतलब कोनो अफसर बन जाबे तो फिर जनते हैं, बड़ी बड़ी गाड़ी, बड़ी बड़ी ओथा चलबे, तब सारे और जलिहैं जौन पड़ोसी यहाँ, तब सही से जलन होए पड़ोसी के। चला ठीक है बाबू। हिये जानता है बेटवा, गर्मी में कैसे जनते है, गरीबी में जनते है भाई, वो पैसा होते जनरेटर लगा ली, तब तोका पड़े। चला ठीक है, हम चला जात है। ठीक है बेटवा, जा बैग लावा, जा, चला तोका छोड़ गई कि चला जा क्या? चला जा भाई। जा बैग उग अपन लावा, कपड़ा लत्ता सब बाहर भर ला लेके आवा। अरे देवा, ये गड़बड़ है। जौन दिन हमार बेटवा पढ़ लिख के लौटे ना, वही दिन तोका सब बताउब हम। आज जितनी जलन ये है ना, सही कह दे। चलते हैं बाबू। ठीक है बेटवा, जा। जब जाए खुद का तो चैन ही उतर गया था। ढील है चैन ही हमको लगा। क्या ठीक है। बाबू नमस्ते। शाबाश बेटा, शाबाश, तुम्हारा हमारा नाम रोशन कर दे। नाम नहीं बे बुड्ढे साले, ऑन ड्यूटी ऑफिसर पर तुम हाथ उठाते हो, ये क्या है बे ये? अरे हम कहा बाप ही। बाप गए भाड़ में, पहले ड्यूटी फिर बाद में बाप। ठीक है, एक काम करो, चलो हमारे साथ जेल, चलो। अरे बेटवा, हम तो बाप ही, जेल जाब हम? हाँ, जेल जाओगे। बताओ, तुम एक पुलिस ऑफिसर के ऊपर हाथ उठा दिए। हाथ ना उठाए, आशीर्वाद देत रहे ऐसे ऐसे करके, ऐसे ऐसे। हाँ, ऐसे ऐसे करके कौन आशीर्वाद देता है? का हो गया रे तोका? कोनो नजर उजर ना लाग गई कोनो माए तो? नजर वजर नहीं लगी है, बताओ बाबू। कैसे बेटा, तू हमारे पुलिस वाला बन गया है? हाँ बाबू, हम पुलिस ही बन गए। हाँ, तो फिर का कहूँगा, यहाँ तो कहता, ले चलो, तोका थाना बंद कर देबे। अरे बाबू, तो हम कहता नहीं जो ना बाबू से अपने मजाक कर लिए। मजाक करत है, मारू जानता दो तीन है तो मजाक करता है। अरे बाबू, चलत रहा था बाबू, अच्छी लागत है कि नहीं मार दिया? अच्छी लागत है एकदम, है ना? हाँ। सबको देखा दे, पड़ोसी वड़ोसी सब जर जाए। हम तो कहते ही, एक आध कुंटल लड्डू सारे बंटवा दी का पूरा। एक आध कुंटल ना बाबू, तू दसन कुंटल बंटवाओ। तोहार बेटवा दरोगा बन गया है और यहीं अपने पास के थाना में जौन हमार पोस्टिंग भय बा। सही सी? और का, बहुत दूर भाव नहीं। तब तो हम तो कहते ही, हमरे सामने इतना चल के ना, कल्लू को नहीं हड़का देते हैं, जौन बार बार लाइट के तोका पढ़े ना देत रहे ने, याद आ उ दिन कि ना? याद है बाबू, पर देखा, अबे हम कुछ ना कह सके, हम जो ना सबूत चाही, ठीक है? अब कोनो गलती करिए ना तो उनके तगड़ी धारा चाप के जो ना बंद कराए देब, आजीवन कारावास हुई है। चला ठीक है, ना बताए कल्लू के। बिल्कुल बताए ना, उनका लग जा ना जले के लड्डू खियाया बा। चला ठीक है, चला आओ बेटा, आओ, चलो बैठो पानी। कल्लू बेटवा, रुका, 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 तोहरे लगे हम उतर रहे। का काम है हमसे है? ले हमारा बेटवा ना, हाँ। पुलिस अधिकारी बन गया है। पुलिस अधिकारी? दरोगा वरोगा बन गया है, बिना जाने पूरा क्लियर। आए बा हमें बेटवा कहे, "बाबू, सबको मिठाई बांट दे पूरे गांव।" इनने एक एक लड्डू ना बांट दे, पूरा डिब्बा सहित ले तू। एक बात सुन ले, ई हमका जले पर नमक ना छिड़क आवे, का पहले के निकरा चुम मारे, समझता है कि ना? हमका मीठा सीठा ना खाए का, वैसे हमरे शुगर भया है, जानता है कि ना? शुगर भया है कि पड़ोसी है, जलन होती है पिछुआ। दिमाग ना खराब करे, का बता देता है। हाँ? लेके चला आया मीठा, हमका खवावे तू, हैं? अरे पड़ोसी है, हमका खवा दी, तोरा सुलगत या है, जैसे मरचा लागत हो तो का सुलगत या है? का सुलगत या है? मार देब भाई उठा के काट पाथर ना सही हो जाबे। अरे खा चाहे जिन खा, हमार लड्डू बेकार कर जाए 1 किलो। दवाई जाया। बता ला साला, इतना हमसे ओका सोचे है कि साला पढ़ लिख न पावे, हैं? लेकिन आखिर में साला कहाँ से नौकरी पाए जाए के, कुछ समझ नहीं आवता।